पछले महीना में बनवारी बेटवा हमरे 20,000 रुपया दे रहे और रूपा बिटिया हमरे जीव का अटकी बाटी। अम्मा हमरी ता काने के बनवा दिया, अम्मा हमरी ता काने के बनवा दिया छोट भरे के। अब का जानी पूर परे कि ना पूर परे, गेद गेदारा है, काहीं पैसा वैसा दिए कि ना दिए, है उनके लगे कि ना है ना। अरे अटकी है हमरे जीव का, अब बनवा दी माना, तो का जानी फिर दोबारा घूम के बेटा बेटा हमार दिए कि ना दिए। मुला बिटिया आई अब एनहु कहा ना करत, एनहु के मन में उ होइ जाए कि हाँ, हमार माई किंचित सुनबे नाही भाई। अब तो कहत यहाँ जीव का लाग यहाँ तो बनवबे करबे, चाहे कर्जा भात कइके करी, चाहे जैसे, लेकिन अपनी बिटिया के तो बनवा के देबे करबे। मजे मजे फिर सोनार के पैसा रहे, ले जा, ले जा, थोड़ थोड़ 10-10, 5-5 हजार कइके अपन जमा कर देबे। 20,000 नगद दे देब कैश, और का करबे, हैं? नहीं तो। अरे वाह रूपा बिटिया, रूपा बिटिया, हियाँ आवा तो तनिका बच्ची, थोड़ा काम बा, जल्दी आवा। आवत है अम्मा, का बा गोहरावती है? का है अम्मा, काहे गोहरावत रही हो? काहे का इतना खुशी हव अम्मा? आखिर तू का है? जौन तहार बेटौना आवत है बिहान, वही का खुशी है, का लागत है? अरे पूजा बिटिया, खुशी तो है, हमार बनवारी बेटवा आवत है, लेकिन यहू का खुशी है जौन तू कहत रहे कनवा के बनवावे का। अब हमार मना कहत है तो इतना कनवा के लाओ चली बनवा दी। 20,000 रुपया तो पेटीएम धरे है, है हुए, वो बाय। अब बनवारी बेटवा कमा के उतर है, कुछ वो लगा दे, कह दिया बेटा तार बहिनी है, लगा दिया। अपन 2-4 हजार लगा दे, पूर हो जाए बिटिया तहार कनवा के। खरीद देब अपन, ले जाई पहले अपने घरे, जानियो। अब चिंता ना करा, अब हम खरीद देब तोरे ताई। हे भगवान, अम्मा के तो 20,000 रुपया हम चुरा के अपने बैगिया में धइले है यही। अब अम्मा मांगत हैं कनवा का बनवावे का। अब का करी, अब कौने वहमा हम का, कौन उपाय करी, कौन बहाना मारी अम्मा से तो बची। एक ठवर आइडिया हमरे दिमाग में आवत है कि भौजी के, तीनों भौजी के तो चोरी के इंजाम लगता है, कहूँ राई के तो कहूँ खाना चुराए चुराए हमार सबके खाए ली एक दाईं दुई दाईं, वनही तीन जनी के लगवाए दी। और रुपया तो ले लेहन, यही ले जाब अपन बढ़िया अपने ससुरे, वहीं बढ़िया जौन जौन मन के तौन तौन खरीद खरीद खा पहिनब ओढ़ब। अब अम्मा, अब तो भैया कमाए के उते हैं, रुपया लेके उते हैं, खरीदे तो भैया कनवा का, चाहे लड़ाई कइके खरीदे, चाहे झगड़ा कइके खरीदे, लेकिन अब हम कबूलब ना, चाहे जवन होइ जाए रुपया, नाही तो बड़े हमार बदनामी होई। और मस्त झूठ बोला इनके बाद, चाहे जैसे झूठ बोली। अरे यार रूपा बिटिया, काहे मुँह चुरवा लिहु बिटिया? हम तो तैदा कनवा खरीदे कहत ही। और जौन है, जा तू देखते तो पैसा बा बिटिया, ले तू चलत खरीद दे तोहरी ताई। आ तू बगली मुँह कैलू, का जानी का करे का। अरे नाही अम्मा, काहे के मुँह पिछवा कैले हैं? ये सोची ताई, बड़े चक्कर में पड़ गए, बड़े सोच में कि हमार अम्मा कहाँ से पूरब से पच्छू घूम गई। अबहीं तक रोज कही, "अम्मा हो, अथी बनवा दिया, हमारी ताई छोट के बनवा दिया।" तो तू कहत रहू, "बिटिया पैसा ना है ना, बिटिया पैसा ना है ना।" अब आज तू अपने हमसे कहती है, "चला बिटिया बनवा दी।" यही सोच में पड़ गए अम्मा कि तू कहाँ से अम्मा हमार हमियाई गई, हैं? अरे तो का करी रूपा बिटिया, अब तो तने वथू से कहू ना बनवाई तब तो हमार बेजाही नहीं है। आखिर तू गेर गदहरा है, तू ना पहिरबू त का हम पहिनबे, हमरे मूड़े के बार पाक गा, बुढ़ाई गए। अब हम पहिने वाली हमार उमर यह है, नीक नीक पहिन ओढ़ के छनगाना छनगाना घूमी। हमारी तोहर सबके उमर यह पहिन ओढ़ लिया, का बुढ़ाई जाबू त पहिनबू ओढ़बू? चला खरीद दी बिटिया, जब कहतिन रहे तो चला खरीद दी। जा देखा तो बिटिया, 20,000 रुपया धरे है पेटिया में, पेटिया खोल के धर ले आवता, वही में बैगिया में धरे है छोटकई परसिया में। आ ले आवा, चली चली सोनरवा खिया ले आई सामानवा खरीद के तोही ताई कनवा के। ठीक है अम्मा, फिर जात ही देखब ले आउब पेटिया खोल के, वही कोमा खुटिया में टांगे बाटे चबिया। अरे बिटिया, का तू जनती ना ना, कहाँ धरी थी रोज चबिया, खोलत या बंद करत या, आखिर धरत उठावत तो तुहू बाटियो। आ 2-3 महीना होई गया है, का जनती ना ना कहाँ धरी उठाई हमार सामान कहाँ बा? वही खुटिया में तो टांगी थी, और कहाँ बाटे? तुहू तो एक दाईं दुई दाईं पेटिया हमार खोली हू कि तू खोलबे नहीं भई। ये सब पूछा तो बिटिया जैसे अनारी होई गई बाटू एकदम से। अरे तो अम्मा का करी, जवान के घरे पठाई दियो तो अनारिन होई गई, का हुआ अब तोहार यही? 4 दिन का आई अवाई, आ जाई तो का करी? यही मा जे चाहे जौन धई दी, चाहे जौन उठाई ली। अब का हुआ हरदम हम रही थी यहाँ? हम तो अनारिन यही जाना, नात बात की नहीं आई थी, नात बात की नहीं जाई थी। का तोरे घरे हरदम रहा आई थी? यस बतावत ही अम्मा हमार, बतावत ही अनारी हो, आन के घरे पठाई दी, अनारी ना होई भाई, इन्हीं के घरे यही जैसे जाना। अनारी ना होई तो तार पतोहिया हमका देख के जरती अम्मा। आज बियाह गौन न कह दे होते तो हमारा बोले के हक रहा, जस जस बात बोल दिया थी सब जनी। अब आन के घरे चली गए तो का बोली? ये बोली तो कहीं आवत ही लड़ाई, एक टाइम और ना बोली हम कुछ। हम कहते अपन सास पतोह लड़त ही लड़ाई, कूटन वाली कूट गई, सास पतोह एक भाई वही निहा दिया, तो तू सास पतोह एक होई जाबो, अब हम बोली तीत होई जाब हम बहन बिटिया होई के। जानी अम्मा। अच्छा चलो बिटिया, सब बात खत्म करो, जा रुपया वाला और बताई वही लगी। चली सोनरवा खिया। जात ही अम्मा, मारे फारू के है एक लागन। जहाँ हमार माई सुनी 20,000 रुपया ट्रंक में हमारे पेटी में नाही ना, तहाँ मन के तक करेजे में गोली लाग जाए। इतना खुशी है, कहिए आखिर हमार रुपया का होई गए। चोरवैया ना रहे, लेकिन का करी, लालच ऐसी चीज आए। रुपया देखे लालच लाग गए, हम कहे लाओ धई लिया अपन, जाब अपने घर तो वहीं अपन खरीदब ओढ़ब, पहिनब ओढ़ब, जौन जौन मन कहे। हमार माई तो हियाँ खरीदे न पइहें पतोहन के मारे, अब बस मांगब तो हमार माई न देहे जल्दी से, लावा चोराइन ली। तो बहिनी यही से चोराइ लेहेन, अब का करी, पछतात ही, अब बताउब तो हमार बड़ी बदनामी होई। हमार माई कहे, बिटिया जो तुका चोरावे के रहत मांग लेहे होतू, का तुका देवे न करी। बोला का करी, लालच ऐसी चीज है बहिनी, चोराइ लेहे यही, लेकिन अब कबूलब ना, नहीं बहुत बदनामी हमार होई। ये से चुप्पे हम बहिनी जाबे सोनरवा के यहाँ कि हमारे पतोह ना जाने, नहीं तो उनके तो और 100 डिग्री बुखार धैले मरिहे, हमारे जीव का गरहन लगा दे, मजाल नहीं ना उनके देख में हमार बिटिया कुछ पहिन लिए कि कुछ ओढ़ लिए बहिनी। हम चुप्पन से जाब कि ताकि हमार पतोह एक्को जाने ना पावे कि बिटिया के ताई का बनवाई आज बूढ़ा। अरे ओ अम्मा, अम्मा, हमार पैसवा ना मिलत है पेटिया में, कहाँ धइ दे बाटिउ आखिर तू? का कहती है हमरे रूपा बिटिया, पैसवा नहीं ना, आखिर का होइगा? अबहीं दुइ रोज पहिले देखे रहन, ट्रंकवा में हम धरे रहन पेटिया में, बेगी में कई के, और कपड़ा लपेट दे रहन, का होइगा भला? अरे देख तू बिटिया, वही में धरे रही, अबहीं हम कल्हिया परौं देखे न, वही में रखा रहा, का होइगा? का कहूँ केहू उठा लइगा, वही में धरा होए। यही दाएं हरदम ताला चाभी मारे रही थी कि जौन है केहू इनके मोटकी हन का हाथ ना लागे पावे। तू कहती है भैया नहीं ना। अरे हे अम्मा, अम्मा जानिउ, अम्मा पैसा ना, हम कुल हियर डाइन। गजब यहाँ तू हूँ, लेकिन कहती है वही में बा, वही में बा, का जानी का होइगा, अम्मा कुछ ना, ना बेग या, ना रुमाल या, कहती है रुमालिया में लपेट के धरे ही। कुछ हमें देखाता है, हमें तो लागत है केहू हाथ मार दी तोहार रुपया माई, का जानी, हमें पता ना है ना, काहे से कलिया पेटिया खुली रही ही देखे ने, दोपहरवा आए ना, खुटिया में हम चबिया टांग दी थी, अब कलिया दोपहरवा देखे ने खुटिया में चबिया ना रही, तलवा में लटकी रही चबिया, खुला रहा ट्रंक वैसे। ये का कहती है रूपा बिटिया, ये के खोल डाले रहा आखिर तलवा चबिया? के लइगा निकाल के रुपयवा? हे भगवान, हमार रुपयवा जाने मोटकी उठा लइ गए का चोराइ के। ऐसे चौरा रैया गहुआ सब चोरा चोरा भतार काटी बेच डारत है। खनवा दो रोज चोरा चोरा खाली समय लागत है, उहे लइ गए निकाल के। अच्छा चलो देखी तो बिटिया, चलो देखी फिर से हेरी तो, हमहू हेर ली। तो वही लागे आज और कहीं हम जाए बाहर है, मुड़े के सब उखाड़ लिया बाज मोटकना, बहुत हमार जीव आज ही तो कह दिया थी है भाई। अइया हमार। अच्छा चलो देखी तो बिटिया का होइगा रुपयवा भला। हम वही में धरे रहेने, हम और कहूँ ना धरे रुपया, वही में धरे रहेने। अब वही हम परौं देखे रुपया रही ही वही बिटिया। चला देखी अम्मा, चला, चला तू हेर लिया, तू अपन मनसा पूर कर लिया, काहे के रहे कि हम नाही हेरन होई, का पता होबे करे। अंगने मा खड़ी है जेठनिया देवरानी से अरज करई, देवरानी से अरज करई हो छोटी कऊ तुहरे अंगने मा चमकई देखत नीक लागई देखत छवि लागई हो। हो जेठनी अंगने मा चमकाई पिया कई पगड़िया ता हमरी चुनरिया हो, हमरी चुनरिया हो। भगवान देहले ललना कैली चोरिया देखत नीक लागई देखत छवि लागई हो। भवानी पर जाए, गौनई गावत गावत जरिया सेमियो नियरे भुलाई गए। कहन जल्दी जल्दी नियर के धैली, आ संझवा के होई जाए सब्जी बना। देखत या बहिनी, हमरे हुआँ जौन है पुरनके घरा पर छपरवा पर वही मारे सेम के फरी रही, गए ने सिकौला तूर के ले आए ना भाई, बहुत फरी बा। अब बहिनी है ना वापस सबका खाए के ना, तो बताए सेमिया तूर के पहुँचा देवे तोहरे सबके खिया। अपन से भाई बना के खा ले, जब तुका सबका नीक लागत होए तो। अब भाई हमें तो बहुत अच्छी लागत सेमी की सब्जी, आलू डाल के बढ़िया चुरे उरे के बनाई थी, तो हमें बड़ी नीक लागत है। अब सबका पसंद भाई, सबका पसंद अलग अलग रहत है। हमें भाई नीक लागत है। एक टाइम हम गए ना तूर तार के लाए, अब अपना नियर जाइत है। आ नियर के अब अपनी देवरानी से कह दिया बनाई है नीक नीक आज बढ़िया बढ़िया सब्जी चुरे के का खूब बढ़िया से मींज मूंज के। अब बस तो नीक ना लगता है कच्ची छौंके पर, हमें तो चुरे के अच्छी लागत बहिनी। अब नियर उयर के धैली तब अपन बनाऊ संझा के। अरे बड़की जिज्जी सेमिया नियर लिहू कि नाय? हम मान साइड के चली आए भाई, तो सेमिया नाय नियर भाई। हम तो कहे नियर डाए होबू। अरे तो का करी बहिनी, का हवाई जहाज होई जाई नियर दिन तो वही। देखत या भैया बहिनी हरा, हमरे देवरानी के दशा आपन आपन टहल सब जनी जुआरा थी। अरे मने टहल ना जरी है, का ये करत है, का नाही। आपन बहुत गिना दी। अब हम जौन करता ही हमार कुछ कौनो टहली नाही ना। यस यहाँ गजब मेहरारू है, लेकिन तू। अरे वाह मटकी, मटकी, कहाँ बाटे? निकल जल्दी घर से बाहर, निकल आ जाता तो हड्डी पसुड़ी अक्का रह ना जाए। अब तू डारब सब, अब तो का बिना मारे छोड़ब न मटकाओ। भतार काटब नहीं के, तोरी चट्टीनी के भला कराई नहीं के। तू चट्टीनिया चरा चरा सब हमार फूके दियत है, बार दियत है सब। ये बूढ़ा काहे का हमार चोर के इंजाम लगावत है बहिनी? काहे कवन हऊ फलाई के चली है? ए तो मारी हमार जीव घबरुआ दिहिन के का चोराए लाई है बहिनी? उहे हमारी जान तो कलिया रैया लई गए ने बोरा बेचे ने। और हमारी जान हम इनका कुछ ना हिलाई यही चोराई के। हमका वट्टिन चट्टिन बनावती है, आओ बूढ़ा बताई तोहार अब वही लागे। आओ बूढ़ा, आओ जन बतावती है, हमार हड्डी पसुड़ी अब कौन रही जे। बूढ़ा टूढ़ा नहीं के। अरे बड़की जिज्जी, बुढ़ियावा काहत रहती है तेज गोहराई। हम चूल्हवा साइड पर छोड़ के भाग गयन बड़की जिज्जी, गजब होई गई तो। ई बता मोटकी तै, ई बता मोटकी तै, केतना नीच होई जाबी, केतना बेशरम होई गइस है, एकदम से नाक लिहाज धोए के पी गइस का? अब तो चोराए पुतरी आई हस, अब तो चोराए चोराए खाबी। बताओ, हमार 20,000 रुपया पेटी में धरन के चोराइस? के चोराइस? तोरे तीनों मिला के पेटे में बाय, चाहे जेकरे पेटे में होई। हमार रुपया लाके दे दू ना, ठीक है ना, खाए का जान लिहू तू तीनों जनी। ए बूढ़ा, तोहार पेटी आ तोहार बक्सा जाए चोर के, हम तोहार का करे पेटी बक्सा चोराउब, हैं? का करे तोहार पेटी बक्सा से रुपया हम चोराउब? जौन हमका तू चोरी लगावत है झूठ मूठ का। एक बात बताई, अपन जबान सूधे कइके बोलू, नहीं तो हम रखिया लगल तो जिभिया लेब खींच। एका जान लिहू कि तो हमका झूठ मूठ के चोरी के इल्जाम ना लगाने, ठीक ना खाए। एका जान लिहू बूढ़ा, हम ना तोहार रुपया पैसा चोराए ही, बिना देखे हमका कहू ना। तू ना चोराई बड़की भौजी, मझिलकी भौजी ना चोराई, छोटकाई भौजी ना चोराई, तब के चोराइस माई के रुपया? के चोराए लइगा? कहाँ के चोर आवा रहे हैं, जौन लइके चला गए? घर में तू सब जनी रहत हो, का दूसर चोराई ली, बड़ी साह बनी हवा या सब जनी। चोराए चोराए कहूँ कहियो खाना खा लेबू, कहियो राई बेच डरबू, तो कहियो कुछ, तो रुपया तो तीन जनी चोराई, का केहू दूसर चोराई लिहिस? ए ललकी दखिनाई, हमार खोपड़ी बहुत तेज खराब है, सच सच बोलिस। बुढ़िया के रुपया के के चोराई बा? तै दुनो मिली चोराई हस, के चोराइस? बताओ हमका। ए बड़की जिज्जी, हम रुपया उपया ना चोराई है, बूढ़ा झूठ मूठ के बोलत है, अब इनका हम पितकुआ पर ना लगवावे बस। हम इनका रुपया पैसा नहीं जानी, जान गए भी नहीं। हमहू ना चोराए बड़की जिज्जी, इनका रुपया पैसा। ए जान आई बाटी है रुपया मांगे। अपन महतारी बिटिया धरती है, उठावती है, हमें सबका चोरी लगावे है, बड़ी हुआ से आई है लम्बरदारिन बन के। चली जाए हियां से बस। सुन लियो बूढ़ा, सुन लियो। हाय गे तोरे मन के तसल्ली। जा जहाँ धरे हुआ हियरा, हम तो भाई तोहार रुपया नहीं चोराए। और ज्यादा ना हमसे ऐंठ के बात किहू। नहीं तो हमहू ऐंठे जानी, का जान लियो। भले तोहार राई बेच डाने बुआरा, तोहार खाना दो रोज चोरा के खा ले, लेकिन तोहार रुपया नहीं चोरा के लाई जानी। जा जहाँ धरे हुआ वहीं धरी हुए, नहीं हियर लिहू। नहीं केहू लाई गए होए चोरा के। हम तोहार रुपया नहीं ले आई। जान गऊ, ज्यादा टिर टिर हमारे लगे ना किहू, चली जाई हियां बस।